जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे भैया देखे वाले दर्शक जौन देवी देवता के तुल्य मा है, जल्दी फटाफट कमेंट बॉक्स में आई जाएं, शेयर करें, लाइक करें। बहुत ही जबरदस्त आज अवधी समाचार। सुल्तानपुर और आसपास के इलाकन में सड़क और चोरी, सामाजिक सेवा, कानून व्यवस्था और राजनीतिक गतिविधियन से जुड़ी कई महत्वपूर्ण खबर चर्चा में बा। पहले ओका संक्षिप्त में बताउब, फिर विस्तार करब। एक एक भैया खबर के विस्तार सुने के ताईं तैयार होइ जाएं, संक्षेप में सुन लें। पूर्वांचल एक्सप्रेस वे तेज रफ्तार बाइक डिवाइडर से टकराई, एक युवक घायल होइ गया और दुइ जने घायल भा हैं गंभीर। शहर में डग्गा बार वाहन, अवैध टैक्सी स्टैंड और ई रिक्शा के जाम का समस्या बढ़त जात बा। बरई गांव में एक युवक का मामला मिला है। का बात यह, पूरी पुलिस ओमे जांच करे में जुट गई बा। गोसाईगंज क्षेत्र में बकरी चरावे के विवाद बढ़ के मारपीट में बदली, एक महिला घायल होइ गई। कांग्रेसन कार्यकर्ता राहुल गांधी के जन्मदिन मरीज के फल बांट के सेवा दिवस के रूप में मनाए। मनिकापुर गांव में शिक्षक के घर लाखन रुपया के चोरी होइ गए, परिवार सदमे में बा। सांसद संजय सिंह राम मंदिर में जुड़ा कथित मामला के लेके जांच खातिर राम जन्मभूमि थाने पर तहरीर देहे हैं। नीट परीक्षार्थियन खातिर घर सुल्तानपुर फाउंडेशन निःशुल्क बाइक और कार सेवा चलाए। शहर और गांव में कानून व्यवस्था और यातायात व्यवस्था का चुनौती बा, पुलिस के सामने बहुत बड़ी खड़ी है। अब खबर भैया विस्तार से करत ही, जल्दी जल्दी कमेंट में आई जाएं, शेयर करें, लाइक करें। बल्दीराय क्षेत्र के मझौना गांव के नजदीक पूर्वांचल एक्सप्रेस पे तेज रफ्तार बाइक अनियंत्रित होइके डिवाइडर से टकराई गई। हादसा इतना भयानक रहा है कि ओमे साथ जितना जने बैठा रहे, काफी घायल होइ गए हैं और गंभीर रूप से जे जे घायल रहा, पुलिस एम्बुलेंस के साथे उनका भेजे अस्पताल पहुंचाइस और आगे की जांच पड़ताल शुरू कर देहे बा। शहर में जाम वाली व्यवस्था के भैया, सुल्तानपुर शहर के गंदा नाला चौक, शाहगंज, बाध मंडी, रेलवे स्टेशन रोड, पंचरस्ता और कुड़वार नाका जैसन इलाका में ई रिक्शा और डग्गा मार वाहन क मनमानी से रोज जाम लागत बा। अवैध टैक्सी स्टैंड पर बीच सड़क सवारी भरे से चलत जौन बाटे यातायात व्यवस्था चरमराए नजर आए बा। यातायात पुलिस के मौजूदगी में समस्या जस के तस बनी है, चर्चा के विषय बना है। बरई गांव में एक युवक का मामला मिला है, तो एकरी बाद भैया सूचना पर पुलिस पहुंची है, सारा कुछ जांच पड़ताल चालू है। क्षेत्राधिकारी ऋतिक कपूर कहें कि पहले से कुछ समझ में कम आवत बा, लेकिन यह पूरी रिपोर्ट जब आई जाए तो बात क्लियर हो पाए। एकरी बाद भैया बकरी चरावे के विवाद इतना बढ़ा, गोसाईगंज क्षेत्र के महुआ आशापुर गांव में बकरी चरावे के लइके बच्चन में कहासुनी होइ गए। बाद में जौन बड़ा बड़ा लोग रहे, उनमें विवाद में कूद पड़े। तो बब्बू उर्फ उदयराज और मुश्ताक अली के बीच मारपीट होइ गई, जौने में खातमुल निशा घायल होइ गई है। पुलिस मामला दर्ज कइके जांच करब शुरुआत कइ देहे बा। राहुल गांधी के लइके जन्मदिन, राहुल गांधी के जन्मदिन सेवा दिवस के रूप में कांग्रेस पार्टी मनाए बा। कांग्रेस कार्यकर्तन राहुल गांधी के जन्मदिन जिला अस्पताल और मेडिकल कॉलेज में मरीजन का फल बांट के मनाए। जिलाध्यक्ष अभिषेक सिंह राणा और शहर अध्यक्ष शकील अंसारी के नेतृत्व में कार्यक्रम आयोजित भा। कार्यकर्तन मरीज का हालचाल पूछे और सेवा भावना का बढ़ावा देहे। एकरी बाद भैया मनिकापुर गांव निवासी शिक्षक अमर बहादुर वर्मा के घर अज्ञात चोर छत के जाल काट के घुस गए। चोर लाखन रुपया के सोना चांदी, जेवरात और कीमती सामान उठा ले गए। खास बात ई रही कि परिवार में बेटी की विदाई होए वाली रही है। घटना से पूरा परिवार सदमा में बा और पुलिस जांच प्रक्रिया में जुटी है। सतवीं खबर भैया, राम मंदिर मुद्दा पर सांसद संजय सिंह का तहरीर पड़ गया है। राज्यसभा सांसद संजय सिंह राम जन्मभूमि थाना पहुंच के तहरीर देहे। हुआं उनसे राम मंदिर से जुड़ा कथित भूमि लेन देन और अन्य आरोपन के जांच, एफआईआर और कार्यवाही के मांग केहे हैं। मामला अब पुलिस और संबंधित एजेंसियन के विचाराधीन में पड़ा बा। नीट परीक्षा पे आई जाए, जो लगातार रोज भैया पे चर्चा चलत है, तो नीट परीक्षा खातिर निःशुल्क सेवा सुल्तानपुर में भय बा। घर सुल्तानपुर फाउंडेशन 21 जून का जौन परीक्षा होए वाली बा नीट के, उनके परीक्षार्थियन खातिर बस रेलवे स्टेशन पे आपन निःशुल्क बाइक और कार सेवा लगाए संस्था। संस्था सामाजिक सेवा में सहयोग करे के अपील के बा भैया, हुआं जे जे रहे ओका अपने गंतव्य तक पहुंचाए। नवई खबर, कानून व्यवस्था और जन समस्या पर पुलिस का नजर का हुआ है। शहर में जाम, गांव में विवाद और अन्य घटनन के बीच पुलिस लगातार निगरानी बनाए रखे बा। पूरी सुल्तानपुर खबर बतावत ही, अलग अलग मामला में जांच चलती है। आधिकारिक दावा है कि शांति व्यवस्था पूरी तरह से नियंत्रण बा। तो ई आज जौन प्रमुख समाचार सुल्तानपुर का रहा है, ये आप सब बना रहे, बहुत अच्छा कहें। एकरी बाद हम पूरे मंडल पर चलते ही भैया। अब मंडल का मतलब आय अयोध्या ना आवे, ई तो होइ ना सकत, अयोध्या के बहुत चर्चित मामला आइ बा। तो आज शुक्रवार 19 जून 2026 के सांझ तक के जौन अपडेट बाटे भैया बतावत है, अयोध्या मंडल के बुलेटिन आज पांचों जनपद का मंडल लइके आई है। अयोध्या, सुल्तानपुर, पांचों जनपद में लइके आई है। अयोध्या, सुल्तानपुर, अमेठी, प्रतापगढ़, जौनपुर और अंबेडकर नगर में राजनीति, प्रशासन, अपराध, दुर्घटना और जनहित से जुड़ी कई बड़ी खबर चर्चा में बनी बा। पहले सुना मुख्य समाचार संक्षेप में, फिर विस्तार से करबे। अयोध्या में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ का दौरा, राम मंदिर से जुड़ा विवाद पे जांच तेज होइ बा। अयोध्या में सीबीआई की छापेमारी से प्रशासनिक महकमा में हलचल मच गया है। प्रतापगढ़ में सपा विधायक आर के वर्मा पर विवादित सोशल मीडिया पोस्ट के मामला भा है और मुकदमा दर्ज होइ बा। अमेठी में करंट लागे से दुई किसानन के घायल होइ गया है, ज्यादा गंभीर है। राहुल गांधी के जन्मदिन पर अमेठी समेत कई जिला में कांग्रेसियन द्वारा सेवा कार्यक्रम कीन गया है। जौनपुर में सई नदी में दुई सगी बहिन नहाए गए रही हैं। जौनपुर में जंक्शन पर दुई प्रमुख एक्सप्रेस ट्रेन के ठहराव शुरू होइ गए बा। अंबेडकर नगर में लगातार शून्य छात्र संख्या वाले नौ स्कूलन के मान्यता समाप्त होइ गए है। एक बाद भैया आप विस्तार से खबर आई जाए। आज मुख्यमंत्री आदित्यनाथ अयोध्या में पहुंचे, उनके राजनीतिक दौरा रहा, प्रशासनिक दृष्टि से खास चर्चा में रहा है। राम मंदिर से जुड़ा चढ़ावा और आभूषण संबंधी विवाद के बीच मुख्यमंत्री रामलला के दर्शन किहें और निष्पक्ष जांच का भरोसा देहें। यही बीच राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा कुछ मामला के जांच एसआईटी द्वारा आगे बढ़ाई जात बा। राजनीतिक गलियारा में मामला चर्चा के एकदम गरम बना बा, विषय बना बा। यहरी अयोध्या में पवन मालवीय के आवास पर सीबीआई टीम तलाशी ले अभियान पहुंच गई बा, एकदम चालू होइ गई बा, जौने से प्रशासनिक हलचल में एकदम काफी हलचल मच गया है। भदरसा क्षेत्र के पिपरी टोल प्लाजा पर टोल कर्मियन और कुछ लोगन के बीच मारपीट का मामला चर्चा के रहा है, जौने पर पुलिस कार्रवाई शुरू कर दे बा। ई निषाद पार्टी से जुड़ा मामला है, लेकिन चूंकि पूरा विस्तृत रिपोर्ट नाई ना। प्रतापगढ़ के बड़ी खबर आई जाए भैया। प्रतापगढ़ में रानीगंज विधानसभा क्षेत्र के सपा विधायक आर के वर्मा पर विवादित सोशल मीडिया पोस्ट का मामला मुकदमा दर्ज होइ बा। पुलिस मामला का जांच करत है। उधर जिला प्रशासन द्वारा गैंगस्टर और अवैध कारोबार से जुड़े लोगन के संपत्तियन पर बड़ी कार्रवाई की जाती है। प्रशासन कहना है कानून व्यवस्था बिगड़े वाले तत्वन पर लगातार नजर रखी जाए। अमेठी जनपद से आई जाए भैया। अमेठी में, अमेठी पीपरपुर क्षेत्र में खेत में काम करत समय हाई टेंशन तार टूट जा, जौने संपर्क में किसान आई गए हैं। दुई ठे किसान काफी घायल हैं। ग्रामीण में आक्रोश है बिजली विभाग के ऊपर लापरवाही पे। प्रशासन घटना के जांच करावत बाटे। इधर कांग्रेस कार्यकर्ता राहुल गांधी के जन्मदिन सेवा कार्यक्रम रूप में मनाए हैं, जगह जगह फल वितरण किहें और सामाजिक कार्यक्रम आयोजित भा है। ये भैया प्रतापगढ़ की खबर आए। अब जौनपुर में खबर आई जाए, जौन बड़ी खबर आए, जौनपुर में सई नदी में नहाए गए तीन सगी बहिन गए रही हैं, लेकिन कुछ के ओमे दुई ठोर में डूबे के मामला आए बा, एक ठी बहरे है, एकदम गुहार लगावत गए तो मल्लाह पहुंचत गए, कैसे बचाएं, लेकिन दुई के कुछ अता पता ना मिलत बा, यह कि चलत बा मामला खोजबीन। तो ई घटना से पूरा गांव शोक में डूब गया। जौनपुर वासिन खातिर राहत बड़ी खबर आई। एक ठी और आए बा कि रेलवे प्रशासन अब छपरा आनंद विहार एक्सप्रेस और मऊ आनंद विहार एक्सप्रेस के जौनपुर जंक्शन पर नियमित ठहराव कर दे बा, जौन से दिल्ली आवे जाए वाले यात्रियन का सुविधा मिले वाली बा। अब भैया अंबेडकर नगर जनपद में आई जाए खबर, जौन टॉप अवधी समाचार आहे। अंबेडकर नगर में शिक्षा विभाग के बड़ी कार्रवाई भय बा। लगातार 2 साल तक बोर्ड परीक्षा में एको छात्र न भेजे वाले नौ स्ववित्त पोषित विद्यालय के मान्यता समाप्त कर दीन गया है। बड़ी खबर आए भैया, 2 साल से अगर एको लड़का न रहे तो ये तो देर किहें, यहाँ का जल्दी करे के रहा। शिक्षा विभाग का कहना है कि मानक का पूरा न करे वाले संस्थान अब आगे भी कठोर कार्रवाई जारी रखी जाए। तो भैया, ये रही अयोध्या मंडल के पांचों जनपद से आज सांझ तक के प्रमुख खबर। राजनीतिक, प्रशासन, शिक्षा और जनजीवन से जुड़ी हर जौन अपडेट रही, हम आपको बतावत रहे हैं। ये अवधी रहा है, ये आप पूरा अवधी समाचार सुनत रहे हैं। अब आई जाए भैया लखनऊ और देश के टॉप खबर का स्थिति बाटे, ओका हम आपको बताई दी। तो अवधी तक पे आज लगातार सांझ की राजधानी लखनऊ और पूरा देश के महत्वपूर्ण घटनन का गवाह बना बा। राजनीतिक, न्यायपालिका, मौसम, शिक्षा, खेल, शेयर बाजार और सुरक्षा से जुड़ी बड़ी बड़ी खबर चर्चा में बा। पहले हम सुनाउब मुख्य समाचार संक्षेप में, फिर विस्तार करब। मुख्य समाचार जौन है भैया, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अयोध्या के दौरा के बाद कानून व्यवस्था पर उच्च स्तरीय समीक्षा किहें। सपा विधायक आर के वर्मा पर विवादित सोशल मीडिया पोस्ट के मामला पर मुकदमा दर्ज भा है। शिक्षा मित्र संघ 21 जून का योग दिवस के बहिष्कार करे पर अड़ा है। चारबाग रेलवे स्टेशन पर सुरक्षा बढ़ाई गई बा, सघन चेकिंग अभियान जारी है। लखनऊ में भीषण गर्मी, तापमान 46 डिग्री पार कई गई बा। केजीएमयू मा हीट स्ट्रोक मरीजन के खातिर विशेष वार्ड शुरू कइ दीन गया है। सुप्रीम कोर्ट नीट मामला मा एनटीए से जवाब मांगे बा। प्रधानमंत्री मोदी और जेलेंस्की के बीच महत्वपूर्ण मुलाकात भय बा। शेयर बाजार मा भारी गिरावट, सेसेंक 700 अंक से अधिक टूटा है। देश के कई राज्यन मा भारी आंधी और प्री मानसून गतिविधियन का अलर्ट जारी भा है। तो भैया, खबर लखनऊ से बड़ी खबर लइके आवत ही। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज अयोध्या दौरा पहुंच के लौटे हैं जब लखनऊ, तो अयोध्या के विकास कार्य और कानून व्यवस्था का समीक्षा करे के ताईं अधिकारियन संग बैठक शुरुआत कइ रहे हैं। राजधानी मा आज राजनीतिक हलचल तब बढ़ी जब रानीगंज विधायक आर के वर्मा पर सोशल मीडिया पोस्ट का मामला पर मुकदमा दर्ज हुई। एकरी बाद लखनऊ की जौन टॉप खबर रही भैया, शिक्षा मित्रन का आंदोलन तेज होइ गया। उत्तर प्रदेश मा माध्यमिक शिक्षा मित्र संघ लखनऊ मा प्रेस वार्ता कइके 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बहिष्कार के फैसला केहे बा। संगठन का कहनाव है कि सरकार अभी तक उनके मांग का गंभीर बातचीत नाहीं केहे बा। चारबाग रेलवे स्टेशन पर हाई अलर्ट भा है। रेल सुरक्षा एजेंसियन द्वारा चारबाग रेलवे स्टेशन पर सघन जांच अभियान चलावा जात बा। आरपीएफ और जीआरपी की टीम यात्रियन और सामानन के जांच करती हैं। रेलवे परिसर में डॉग स्क्वाड और अतिरिक्त सुरक्षाकर्मी तैनात कइ दीन गया है। अब भैया, गर्मी में बिजली आपूर्ति। लखनऊ में आज तापमान 46 डिग्री सेल्सियस पार कइ गया है। चिनहट, इंदिरा नगर समेत कई इलाकन में बिजली आपूर्ति प्रभावित होइ गए। लोगन का बड़ी परेशानी झेले के पड़ा। इधर king George medical college university यानी केजीएमयू में हीट स्ट्रोक मरीजन के खातिर 50 बेड वाला विशेष वार्ड शुरू कइ दीन गया है। एलडीए के बड़ा एक्शन भा है। लखनऊ विकास प्राधिकरण यानी एलडीए गोमती नगर विस्तार और सुल्तानपुर रोड पर अवैध रूप से बनत कुछ व्यावसायिक परिसरों पर कार्यवाही करत सीलिंग का अभियान चलाए रहे हैं। अब भैया, एकरी बाद देश के टॉप जौन खबरिया ओपे आई जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और वोलोदिमीर, इनके नाम जौन है, वोलोदिमीर जेलेंस्की के बीच स्विट्जरलैंड मा महत्वपूर्ण बैठक भया है प्रधानमंत्री के और जेलेंस्की के। बातचीत में शांति और कूटनीति समाधान पर जोर दीन गया है। नीट मामला सुप्रीम कोर्ट पहुंचा है। नीट परीक्षा से जुड़े विवादतन पर सुप्रीम कोर्ट राष्ट्रीय परीक्षा एजेंसी से जवाब मांगे बा। मामला देश भर के छात्रन और अभिभावकन के बीच चर्चा का विषय बना है। खेल प्रेमियन के नजर नीरज चोपड़ा पे है। भारत के स्टार भाला फेंक खिलाड़ी नीरज चोपड़ा आज अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता में उतरे वाला है। खेल प्रेमियन भारी उत्साह देखे के मिलत बाटे। शेयर बाजार में गिरावट भय बा। वैश्विक दबाव और कच्चा तेल के दाम बढ़े से शेयर बाजार दबाव में आए बा। सेसेंक 700 अंक से अधिक गिरावट के बाद बंद भा है, जौने से निवेशकन में चिंता बढ़ी है। मौसम विभाग के अलर्ट है। भारतीय मौसम विभाग उत्तर प्रदेश समेत करीब 20 राज्यन में तेज आंधी और बारिश, धूल भरी हवा का अलर्ट जारी किहे बा। कई इलाकन में अगले 24 घंटा में मौसम बदले की संभावना बताई गई बा। राहुल गांधी के जन्मदिन पर का भा है? लोकसभा में नेता प्रतिपक्ष राहुल गांधी के जन्मदिन कांग्रेस कार्यकर्ता द्वारा देश भर में सेवा दिवस और संकल्प दिवस के रूप में मनावा गा। तो भैया, ये देखत रहे हैं पूरी खबर। तो राजधानी लखनऊ और पूरा देश से आज सांझ तक के जौन प्रमुख खबर रही संझा भरे के, ताजा खबर, राजनीतिक मौसम, खेल और जनहित से हर अपडेट खातिर जुड़ा रहा हमरे केडी न्यूज और अवधी तक से। हम यहाँ टाइम पे अवधी तक पर लाइव ही, लेकिन केडी न्यूज डिजिटल पर लाइव होत हो 10 सेकंड बाद। तो भैया, जरूर देखिए। हम एक बार अपने दर्शकन को बताइ दी, हमारा चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जौन 8:30 बजे शुरुआत होत है। भैया, बहुत ही जबरदस्त चर्चा ओमे होत है, तो ओमे जरूर जुड़े आप सब। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। पूछता है सुल्तानपुर लेके बहुत ही जबरदस्त है, वो आम जनता की चर्चा होत है। आम जनता जुड़े, ओमे चर्चा बहुत बेहतरीन होत है। आम जनता की समस्या लेके साथ में जौन प्रदेश का ज्वलंत मुद्दा होत है, ओह पे जम के चर्चा होत है। तो आप सब हमारे जौन दर्शक, हमारे देवी देवता के तुल्य मा हैं, 8:30 बजे हमरे पूछता है सुल्तानपुर मा जरूर कार्यक्रम में जुड़े। केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर, अवधी तक पे, एकरी बाद एक फेसबुक पे, सब पे एक साथे लाइव होत है, पब्लिक ऐपो पर लाइव होत है। तो एक साथ ही कार्यक्रम पांच जगह लाइव होत है, आप सब जुड़ें। ये अवधी समाचारों पांच जगह लाइव होत है, हर जगह। तो आप सब जुड़ें, ये आपके अवधी समाचार है, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। ये आपके अवधी आपन समाचार है। हम आपको बतावे चाहते हैं कि अभी तक आप सुल्तानपुर जनपद के टॉप खबर देखत रहे हैं, पूरे अयोध्या मंडल के टॉप खबर जौन रही है देखत रहे हैं। एकरी बाद लखनऊ के जौन टॉप खबर रही, ओका आप सब सुने देखें। एकरी बाद जौन देश के टॉप खबर रही, ओका आप अपने अवधी समाचार में देखें। एक अवधी समाचार का ई प्रयास आय कि अपने अवधी बोली का ज्यादा से ज्यादा बढ़ावा दे, जौन अवधी बोली विलुप्त होत जाती है, ओका ज्यादा से ज्यादा जागरूक करे, ज्यादा से ज्यादा लोग तक पहुँचे। हमें अपने बोली भाषा से बहुत, बहुत ज्यादा स्नेह है। यही ताईं हमार जौन कुछ है, स्लोगन है, उ जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति से है। ई सब आप सबके स्नेह, प्यार, दुलार से ई हमार अवधी समाचार लगातार अनवरत चलत बा। हमरे अवधी तक को ज्यादा से ज्यादा सहयोग करें। अगर हैं जुड़ा हैं, अगर हमार दर्शक हैं, हमार देखे वाले हैं, हमार देवी देवता तुल्य हैं, तो हमरे अवधी तक के ज्यादा से ज्यादा स्नेह दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। चूंकि बहुत नजदीक बा, 200-400 घंटा और बचा है, ओह पे ऐड चालू होइ जाए। चूंकि ओह पे कम ध्यान करत रहे, अब शुरुआत के ही, तो आप सब ज्यादा से ज्यादा शेयर कइ दें ओका। 200-400 घंटा बचा बा, पूर होइ जाए, ओह पे ऐड चालू होइ जाए यूट्यूब पे। और केडी न्यूज़ डिजिटल पे तो चलत बा, लेकिन हम चाहत कि अवधी तक की ताईं आप सब सहयोग दें, ज्यादा से ज्यादा स्नेह दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें कि जल्दी से जल्दी उस चैनल पे हमरे ऐड चालू होइ जाए और हमका बेहतर रिस्पांस मिलब चालू होइ जाए। जब थोड़ा हम मजबूताब तब आप सबके ई अवधी समाचार सुनाए पाउब। तो ई अब अवधी समाचार रहा। अब पूरी तैयारी करे चलते ही भैया अपने पूछता है सुल्तानपुर 8:30 बजे जौन चर्चित शो है, ओपे बेहतरीन मुद्दा लेके आइत है, बहुत अच्छा अच्छा मुद्दा आवत है। उ सब आप सबके मुद्दा है, जौन ई समस्या खड़ी है, वह समस्या के लेके चर्चा हो। तो आप सब जरूर ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। हम अपने कार्यक्रम का अपने समापन करे वाला ही। ये अवधी तक पे हम टाइम पे लाइव ही, अवधी तक पे समाचार सुनावत ही। हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। ज्यादा से ज्यादा आप अवधी समाचार का शेयर करें। ये आपको समाचार कैसे लागत, हम अपने दर्शकन से पूछे चाहब कि समाचार कैसे लागत बा। ज्यादा से ज्यादा यहाँ पे आप सब लिख के भेजें कि बेहतर लागत बा, और काव करी, और कितना अच्छा है हमें करे के कोशिश करी। ये सब आप जरूर आप सब सहयोग करें, आप सब ज्यादा से ज्यादा हमें लिखें, बोलें, बतावें, कमेंट में जरूर सहयोग करें। हमारे सहयोग है कि अवधी समाचार बहुत बेहतर, सुपर, अच्छे ढंग से चले। तब यह कार्यक्रम को समापन करब अपने चर्चित पूछता है सुल्तानपुर का 8:30 बजे। आपसे फिर मुलाकात होए केडी न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पर। अबहीं हम अवधी तक पे ही। और आप सबसे रिक्वेस्ट है कि आप सब 8:30 बजे आपन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर में आपन राय देख ताईं, देखे ताईं जबरदस्त मुद्दा। जरूर आप सब लाइव कार्यक्रम में जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। तो हमें कार्यक्रम का अपने समापन करे चलते ही और आप सबसे विदा ले चलते ही कल फिर अवधी समाचार लेके आउब। अब तैयारी होए चलती बा केडी न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर की ताईं 8:30 बजे। आप सब जरूर जुड़िहैं। यह कार्यक्रम के समापन करते ही कल फिर मिलब। तब तक की ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।